ए, जैसे हमें छोड़ दियो, हमरे अंदर से जिए की इच्छा एकदम खत्म हो चुकी है, समाप्त हो चुकी है, ठीक है? हमें छोड़ दियो, अब हम मर के दिखाई, हम मर के दिखाई, मर के दिखाई, मर के दिखाई, तो का बताए, जैसे छोड़ दियो हमें। अरे रेलवे लाइन जबरई न पेलो, ठीक है? यहाँ मरे केतना तलब रहा, तब खाना का करे बांध के आयो रहा तू, हैं? बड़े आयो है तू, नौटंकी खाली फेरे हो गाँव महिया। बताओ, हम गोहूँ सींचत रहे, छोड़ के न ससुर का बचावे हैं। बहरे चलो चुपचाप, चुपचाप बहरे चलो, मुँह बंद रखो, नहीं काढ़ब तोहे नीक करही। रेलवे लाइन मनई हो जाबो तू अब। हमें तो लागत है चिरौंजी भैया जैसे गड़िया वड़िया लियत चपियत बहुत रहत है ना आजकल, कोहरा वोहरा बहुत परत है तो गाड़ी बहुत ढेर लेट हो जात है। यही नाते खनवा बांध के चले होई कि जैसे लियत चपियत हुए ढेर तो खाए पी लिए, खाए के तब मरे, ये भूखा प्यासा काहे के मरे। पांड़े तू यार गलत करत हब, लेकिन देख लो हमें देखो, हमसे तुम्हें सीखे के चाही। हमार मेहरारू हमें यतिक मार मारे है कि देखो मूड़े में एक्को बार नहीं बचा, झरि गए कुल उखाड़त उखाड़त ओकरे। लेकिन तबो हमरे मन मा कबहु मेहरारू से भाग के ई कुचकुची के तो ख्याल अइबे न किहिस। जानो, हमसे तुहें सीखे के चाही, ई कुल बेवकूफी नाई करे के चाही पांड़े। अरे मनई चोला पाए हो, यहू पर यहाँ तू मरे खरती दौड़त हो, जा मारे लप के जो एकदम से। चलो चुपचाप बहरे चलो, मरे गिरे के सवाल हइये नाई कौनो। जब मौत आई तब एक दिन तो मरहिन का है सबका, तो पहिले काहे कहिया तू इतना ऊग बीग भय हो? एक न एक दिन तो तोहरो टाइम I. क्या बात, साले को लेके चलो थाने पर, लेके चलो साले को, इसको उल्टा लटका के पहले कूटते हैं तबीयत से, तब पूछते हैं काहे मरने गिरने आया था यहाँ, बेवकूफ ससुर, हमारा रिकॉर्ड खराब करने आए हो तुम, लेके चलो इसको, लेके चलो। गजब का जबरदस्ती है, उल्टवासी बतकही तू करत बाटे साहेब। मनिया भाई, हमें दिना रतिया मरती न है, 24 घंटा बिना मतलब का, गलती रहा चाहे न रहा, धई के कूट दिए थी भाई बहन दोनों जने मिल के। वरना तो तू नाई कौनो सजा दे पाए हो आज तक। ई एक तरफा है का बताई जाता साहेब, हम अपने मन से नाई आ रहे हैं मरे गिरे, बिना मतलब के हमें मारी न दोनों जने, हमरे सार एक जने हैं बहुचट, हम बियाह कई के पछताई थे का बताई जाता। वह दू जने हमें बहुत मार मारी ना, यह नाते हमरे अंदर से जिए के इच्छा एकदम समाप्त हो चुकी है, का बताई जाता है। और जब तू एक तरफा कौनो काम किया हो, तब बात ठिकाई ना, का बताई जाता है। अरे मोहतरमा, क्या नौटंकी भाई, चलते धरते नहीं बन रहा है। अच्छा खासा व्यक्ति है ये, अपने आदमी को आप इतना आजिज कर दे रही हैं कि मरने के लिए भाग रहा है। दिमाग नहीं काम कर रहा है आपका, हैं? एकदम मति भ्रष्ट हो चुकी है। पति पत्नी हो, समझौता से, सुलह समझौता से घर मा रहो। अब नाटक ढेर ना करो, इतना बताई दे रहे हैं। साहब, तो क्या बताइस कि अच्छा आदमी है? पहले पूरा मामला जान लियो। बिना मतलब के हम गोरू भैंसी के नाई मारी तक डंडा, कुकुरी बिलारी कुछ नाई कही हम। या नहीं, बिना वजह के बिल्कुल नाई मारन है। मामला जानो तब बोलो। इनके घटियाही कौनो और छोर नाई है साहब। ये खाली मौका भर पाई जाए एक ताई, तुरंत आपन रंग दिखाई देत है। हमरे गाँव में जिन्हें झंझटी है, परदेस चला गए हैं। ये उनके घरे उनके मेहरारू का रजाई गरम करे सिखावत रहे और रजइया के अंदरवा दोनों जने बैठ के सिखावत रहे। अब नहीं, जब हम रंगे हाथ पकड़ लिहन, तब का करी साहब? मारी ना इनके पूजा करी, हैं? ई पूजा करे वाला काम करत रहे ये, हैं? बताओ, हमें तू ही बताओ, तुहैं अगर तोहार मेहरारू यह मेर पकड़ लिए, तो तुहैं छोड़ देई? बड़े रसिक मिजाज आदमी हो पांड़े जी तुम, हाँ? बताओ, रजाई गरम करना सिखा रहे हो, रजाई के अंदर बैठ के दू जने। ये तो यार गलत है, ऐसे पकड़े जाओगे तो कहाँ छोड़ेगी औरत? केहू की औरत नहीं छोड़ेगी। खैर ठीक है, अब जौन हो गया तौन हो गया, चुपचाप घर जाओ। ये मरने गिरने का विचार दिमाग से निकाल दो, नहीं अगर दोबारा पकड़ने में आ गए तुम तो तुम्हारा हम जिंदगी भर जमानत नहीं होने देंगे। जाओ घरे चुपचाप। या नहीं सजा देबो ना जब तक, तब तक हम ना जाब लौट के घरे, का बताई जाए थे। या नहीं सजा मिले चाही, बरोबर मिले चाही एकदम से, ठीक है। ये दू जने इकट्ठा हो जात हैं, जैसे मौका पड़त है तुरंत अपने भाई का फोन करके ये बुला लेती, और ये हमें बर्दाश्त के बाहर है, ठीक है। अरे मान लिए परी तोहरे बुद्धि का, मतलब जैसे झंझटियावा गए बहरे तैसे तुरंते तू ताक लगाए बैठा रहो। अरे बहरवा से बताइ देते हो, रजाई वजाई कैसे दंदुआवा जात है, कुल तुहैं बहरे से बताइ देत चाही। अब रजइया के अंदरवा दुओ जने बैठ के का करत हो? अब वह तू दिन दहाड़े यही मेर काम करे के कोशिश करत हो गाँव महिया, जब जानत हो कि तोहरे मलकिन इतना तेज बाटी, हरदम तोहरे आवे जाए पर निगाह राखे रहत ही, सर्विलांस पर रहत हो, ओकरे बावजूद यस काम करत हो। चलो चुपचाप भाग के घरे। अब ई कुल काम ठीक नाहीं है, का शिक्षा देत हो तू संसार कहिया? बिल्कुल गलत बात है। चलो, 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 घरे चलो।